बेची? अरे भैया, का बताई, गिर गए यार। गिर पड़े, कहाँ बाटे? जल्दी आवा। जी सरकार, ये, ये। हाँ। ये, जी सरकार, बोलिए। निहुर पड़े। जी सरकार। झुक पड़े। जी सरकार। हमार नाम डाकू घोरपड़े सिंह है। हाँ सरकार। हमरे आगे अच्छे अच्छे गिर पड़े। देखा यार, गिर पड़े, तू हमेशा गिरिन परत रहत है यार। ये हमेशा गिरिन परत है। पकड़ा इनका। अबहीं भागे के पड़ जा, कहूँ भाग ना पउब्या। गिरिन परत है। का करी? कहो सरदार। अरे। आवा कहो सरदार। गलती होइ गई सरदार, माफ कर। सरदार। सरदार, आज हम कुकुर निंदिया सोवत रहे हैं और खुट खट बहुत होत रहा है। अच्छा। हाँ। का कहा? कुकुर निंदिया सोवत रहे। कुकुर निंदिया का होत है? ये रतिया में सोवत है ते भौं भौं करत है ना, ते वही आटे कहत रहे कि ओ कुकुर निंदिया सोइत है, ओका सोवत रहा। हाँ। हाँ, ओका कुकुर निंदिया ना कहते हैं, भौं भौं करत रहे। झुक पड़े। जी सरदार। आ जाते कुछ लावा जा, लौटा कुछ खाए, पानी पिया जात। का लाई? अरे कुछ लइके आवा, जोन। बिस्कुट? बिस्कुट? पार्ले, पार्ले। जा लइके आवा। चला ठीक है, जाते हैं। जा लइके आवा। पैसवा? जा लइके आवा, नाम बता जा। चला ठीक है, जाते हैं। Run. जा बता जा कि डाकू घोरपड़े सिंह मंगाया। जा, जा नाम बता दे। ले सरदार। लावा। बिस्कुट कह रहे, पानियो लइके आई। लावा। ये तो सरक जाती है पता नहीं कहाँ। रुक। खा, कहाँ का? सरदार, हमहू खवाई दिया। का? अकेले अकेले खा लेता बिस्कुटवा, इतनी दूर से लाए। पहले सरदार का खा जा, सरदार के पेट भरे तो सब नीक लागे। खवाए दा सरदार, भूख लग गया। ले का, झुक पड़े, धयवा। हमार जूता लेके आवा। जूतवा? हाँ, जूतवा, जूतवा। वही तो बेच के बिस्कुटवा लाए हैं। हाँ? वही के बेच के पैसा खत्म आए सब। अच्छा, हियाँ बा? हाँ। वही के बेच के लेके आए हैं। अरे तो का करी सरदार, पैसा नहीं रहा है। तो का कह रहे नाम बताए के लावे का? नमवा बताए है। अच्छा। मनबे नहीं भए वही। चला ठीक है, अब चला पैसा के दे जा पर हम। चला। ए, हट, हम सरदारी, हम आगे चलब। चल। हट। साथियों, आ जाओ, चला। कहो सरदार। कावा कहो? अरे भैया, गलती होइ गई सरदार, मालिक। सरदार। हाँ सरदार, सरदार। हाँ, बोला। कहत ही सरदार। हाँ, चला बतावा। तो वहाँ चोरिया करे। हाँ। कहाँ करबे चोरिया? तो बतावा, कहाँ करा जाए? चला उन्हीं सेठ किहाँ। अच्छा। हाँ, जेकरे किहाँ बिस्कुटवा लाए रहे। अच्छा। हाँ, हाँ, बहुत धनवान मनइया है उ। चला, आज उनका हम धनवान बना दी था और। चला। चला, ठीक है। आज दिन में चले का, चला। चला। चला, ठीक है। बंदूक उंदूक सबने निकाल ला ताकि एकदम सतर्क रहा। हाँ। एकदम आराम से, एकदम दिमाग से देखे रहा। ठीक है सरदार, चला, आराम से चला सरदार। देखा सरदार, आराम से। अरे यार, तो हियाँ चला। काली कौन सरदार बना है तू? आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आई जा जल्दी, जल्दी सबने। खाली है रास्ता। झुक पड़े। हाँ सरदार। घरा कौना है? घरा? हाँ। या, ये या घरा। ई घर आया टे? बहुत धन है एमे सरदार। अच्छा। सरदार, हाँ। हम चला। वो टिनवा चाहिए, वो टिनवा का खात नो का? डिशा, डिशा, हाँ, डिशा। डिशा चाहिए। टीवी देखो, क्रिकेट, क्रिकेट। ये क्रिकेट देखे आया। अच्छा, लेत ला साहेब, देखा जी, बनी डांस है। चला। वो सब छोड़ा, लेकिन चला पहले चोरी करा चला, जाए। चोरी करा पहले। चला। चुप्पे, चुप्पे, आराम से, देखा केहू है तो नहीं, आगे जा, आगे। एकदम चुप्पे, चुप्पे। झुक पड़े, सतर्क एकदम रहा। गिर पड़े। जी सरदार। एकदम सतर्क, चुप्पे चुप्पे। बिलिया म तो कौन हल के बैठा हो? देखो मत हीरा। माँ कहाँ बिलिया म की घुसुर बैठे? सरकार, बहुत बड़ी होल दिखाता है। होल ना बाबू, सुरंग है। या, एक ऐसे ठास दी का? साहब, हम जाएंगे। सरकार, हम जाते, रुको सरकार। सरकार, आप पीछे रहो सरकार। जा, जा। जा, पहले देख के केहू हाथ नहीं। सरदार, पूरा सन्नाटा है सरदार, बच्चे खेल रहे हैं, क्या किया जाए? चला, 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 चला। हमला बोल दे। देख के एकदम देख, देख के चले। सरदार, ई चदरवा लेबो। यह पुराना बाबू है, या बैठा है। कहाँ? या बैठा। इनका सरदार बना दिया। सरदार चाहे जे बने, सरदार हम अच्छा है। चल सरदार, चला। को सरदार रुका। हे, या मुँह गोड़ दिखाता है। रुका सरदार, रुका हम जाते। हमारा बंद कर पहले, एको बंद कर, बंद कर, बंद कर। बस, बस। अंदर एक जने हल जा चुपके से। हल जा चुपके से। हाँ सरदार, आवा, आवा। आजा, आजा, आजा। आजा, आजा, केहू ना। केहू ना। सरदार, का कीन जाए? सोए दिन जाए थे। हाँ। चला पहले चोरी कर लीन जाए। हाँ। खुशबू आवत है सरदार। हैं? खुशबू आवत है दूध के। खुशबू? हाँ। अच्छा। वाह, दूध गरमात है। हाँ। हमका लागत है ई बुढ़ौना। हाँ। कि दूधवे खातिर मुँह बाय बाय से सोई गए। अच्छा। दूधन बिना बहुत दया आवत है सरदार। यहाँ दया करे आया है, तू चोरी करे आया है? तू बतावा। सरदार, ई इतना काट कपट के धरे है। के बोला नहीं, बुढ़वा जाग जी। चलो ठीक है, कोई नहीं। सरदार, हाँ। का कीन जाए? हाँ? एक काम करा। तू चला, चोरी करा, हम एका दूध पियाई के चुप्पे से, हाँ। हमहू चोरी करते हैं, ठीक है? हाँ। हाँ। अरे भाई हो, अरे माई हो, अरे राम हो, अरे राम हो, हम कुछ ऊपर वाले जाने सब। अरे अबे तक तू आराम करत रहे। अरे का भवा इतनी जल्दी? हाँ, माँ मुँह जरी गा। हाँ, हाँ, हाँ। कैसे जरा बुढ़ऊ? सब ऊपर वाले जाने। अरे कौन है? हम कुछो नहीं जाए, सब ऊपर वाले जाने। आय। हमहिन अकेल नहीं ना। का करता ऊपर? उतर, उतर जल्दी उतर। रुका, उतरत ही, रुका, रुका। आय। ई तो डाकू पकड़ा, भागे ना जा पावे, का पकड़ा? डाकू आ। अरे राम। अबे हमरे सथवा तीन जने और हैं। अरे नीचे उतर, हमार मुँह जात डारे बा। अरे बुढ़ऊ, हाँ। अब तू मुँह कैसे सोवत रहे, मुँह बाई के हम कहे लावा दूधवा पियाई दी, बुखान हो गया। हमका माफ कर दे दादा, हमका माफ कर दे। अरे। आय राम हो, पकड़ ले चल बांध इनका। अबे तीन जने और वहीं हैं अंदरवा। तीन जने हम इनका पकड़ पाए हैं, तीन जने यहाँ अभी अंदर। इनके तीन जने आया, मिला तो अकेले यहाँ हमका। चार जने रहे, तीन जने हमका लागत है भाग गए। भाग गए? हाँ। ऊपरा। ऊपरा लुका रहे हैं? हाँ। हम तोहार भला सोचे, लेकिन तू हमहिन का मारता है। नेकी के जवाब लास्ट में हम जानते ही। नहीं को मारा तब ऐसे वही है। हमका लागत है ई का कहते चोर सही है। और ये के जा अंदर दया है थोड़ बहुत। तो हमका का कहत और का? तबे से बताई का हमें के अगर चोरे होता ही तो हम भला ना सोचे। ही जो अच्छा, ये चोर ना है, हैं? हाँ, हमका लागत है ई चोर ही, लेकिन हम ईमानदार चोर ही। हाँ। तबे से लागत है। भले चला ठीक है, तू कम छोड़ देता ही, लेकिन उनका तीन जने कम ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है। जा, जा, तू ठीक है, जाते हैं। जा। दोबारा ना होगा। जा। बुढ़ऊ दादा। हाँ। कुछ 500 दे दे, बहुत जोर भूख लागी है। हाँ? हाँ। नहीं करे आया मैं घर में पैसा। दादा, बहुत जोर भूख लागी है, सही कसम से कहते ही दादा। बुखार ना दे दी का? नहीं तो पैसा ऐसा ना दिया। दे दे, अरे चोरी करे, तिनका पैसा दे दादा। अरे गरीब मनइया लइजा चोरी कराई। ईमानदार नहीं पकड़वा ना। बहुत बहुत धन्यवाद। आज के बाद दिखाई ना पड़े। ठीक है दादा, ठीक है, ठीक है, चल हम चलते हैं। हाँ, जा।